बीए पढ़ के मोर सजनवा बीड़ी पनवा बेचैना, बीए पढ़ के मोर सजनवा बीड़ी पनवा बेचैना। माई बाप मोर शादी कइले देख के तोहर पढ़ाई, माई बाप मोर शादी कइले देख के तोहर पढ़ाई। खेती बारी कुछ ना देखले, बैठी ठोकर खाई। सोची संझवा अउ बिहनवा, बीड़ी पनवा बेचैना। सोची संझवा अउ बिहनवा, बीड़ी पनवा बेचैना। बीए पढ़ के मोर सजनवा, बीड़ी पनवा बेचैना। अरे दखिना, चाउर बीनत हउ का? अरे हमार जिज्जी ऐसे लइके बैठ गएन है, अब देखत है मारे किरौना एहमा पड़ा बा, मारे कुल्ले घुन। हमार बुढ़िया इहो ना कहते, लाओ बैठे बैठे इहे पछुआ डाई। हैं, जीव का झरा निभाए। बैठा जिज्जी, बैठा। अरे तो का करबू, जब घरे घरे घुसरे से फुर्सत मिले तब आई तो। कहूँ यही घरे ओलियान रहथिन तोहार बूढ़ा, कहूँ वही घरे। और उहै बुराई तोहार, उहै बुराई तोहार। भैया बहिनी, इनके बूढ़ा ना बहुत हमका देखे बरी जात हिन। हमार बुराई हमरे बूढ़ा से करत रही हैं। हमार बूढ़ा दोनों जनी जुटी रही हैं। भैया, दोनों जनी मा दखिनहा मा उनके बूढ़ा मा कुछ दिन बैठे लाग रही। अब फिर से अब इनके आग लगाउब हम। अब इनके घर गृहस्थी हम जौन है चलइ ना दियब अभी तक। फुरे बड़की जिज्जी, काव कहत रही हमार बूढ़ा? अरे बहिनी, हमसे काव कही है, हमका जानतिन नहीं कि दखिनहा से इनके पटरी खात है। और हमरे आगे कुछु ना बतलातिन, लेकिन जेकरे जेकरे घरा जाए जाए बतियात हिन, उ हमसे बतावत हूँ मनेवा कि ऐसे ऐसे कहत हिन दखिनहा का। लेकिन बहिनी, हम का करे कही, अबे तुही सास पतोहिया के होबू, कहा नाई बा कि कूटन वाली कूट गई, सास पतोहिया के भइन। और जरे जा हमरे मुँह से इतना निकरी निकावा। बहिनी, तू आपन काम धाम करो, हम तो ऐसे चली ना आयन है तोहरे लगा। अरे नाही हमार जिज्जी, तू तनिक भी चिंता ना करा, हम तोहार नाम न लियब। बस तू हमका बताई दिया कि हमार बूढ़ा काव कहत रही, केकरे घरे जाए कहत रही। बस तू खाली हमका इतना बताई दिया। अरे वो देखा, हमार काम तो बन ही गा। हम तो जानते रह रहे हैं कि इतना सहीला होइ जाए। दखिनैया भतार काटी खुदे जाना चाहती बा। अब हम का 420 हमहू बताई दिए बा। का बताई दखिनहा, तोहरे बूढ़ा तो यस चुप्पई है ना कि काट लिए तो लहर न मिले, लहर। आगे बतावा जिज्जी, वे कहत काव रहीन हमका? हे बहिनी, बताई तो हैं तोहसे, लेकिन कभो लड़ाई झगड़ा करी तो बतायू ना बहिनी अपने बूढ़ा से। और नाही तो जब हमरे बूढ़ा सुने पइहैं ना, तो हमार भद्दरा उतार लेइहैं। जानू, अब तू इतना पूछत हा तो हम बताई देत हैं, नहीं तो हम बताई तो ना। जा हमार जिज्जी, तुहें इतना विश्वास नहीं ना हमरे ऊपर। अरे जब तू सुनियो कहियो तो तू हमका कहियो। हाँ तो बहिनी, वह तोहरे बूढ़ा गए रही झुल्लुर खिया, उनके झुलरंग माई से कहत रहीनी कि हमरे दखिनहा जौन है 7 बजे सुबह के उठा थी सुबेरे और खेते बारी जाई थी, हमार बेटवा जात है ना कहिए कि लाओ जौन है चाय पानी कुछ भेजवाई दिए, कुछ भूजा उजा, और अपना घर ही में जौन है जौन धरे उठाए रही है नमकीन बिस्कुट वह खाए के अपना परी रही है। और जब कहिहैं कि जब हम घरे पहुँचब तो कहिहैं कि हमार गेदहरा रोत रहा है, हमार मूड़ पिराता है, हमार हई पिराता है, हमार हई पिराता है, खाना ना बनौती कि हाँ लाओ बनाई दी। तो जाई थी हथपैया रोटी वोटी बनाई थी अपन सिरका उरका नून मिर्चा बूक ऊक के तब वही खाई थी, जानू। और जौन है हमरे पतोह रानी ऐसे करत ही। अब बताओ दखिनहा, हम तो तुका देखी तेन तू यहाँ खाना बनावे जुटी यहाँ और ये खड़ी दोपहरिया में। अब बतावा ऐसे कहत रही हुई, तब अब हम तोहार बात मानब कि उनके बात मानब? आखिर जौन अखिया से देखी तेन उहे तो सचा है। आहि रे मोरी मैया रे, आहि रे मोरे बपई रे बपई। ई बुढ़िया हमार यस जियब दूभर कई दे बाय, यस हमार जिंदगी नरक म कई देती बाय। काउ बताई हम देखत यह जिज्जी। सुबेरे जिज्जी हम 5 बजे उठी थी, रोज डेली हमार नियम बाय, जानू। और उठी थी, जाई थी बहिरे कर घूम के आई थी, ओकरे बाद घर भरे में हम कुचरी उठाई, झाड़ू लगाई थी, बर्तन माजी, सैती चूल्हा, जाए के कंडी और लकड़ी लेके आई कि हाँ जौन है लाओ चाय और पराठा हम सुबेरे बनाए दी थी जिज्जी कि बूढ़ा जौन है इनके पापा जौन है अपन चाय पराठा खाए लेथिन, लड़कनो अपन खाए लेथिन और टिफिन में दे दिए थे उनके सबका सब्जी पराठा बनाए के कि जौन है अपन खाए पी लेइहैं। एक बार निधरकी भई रहा था तो दूसरकी बार अपन आराम से बनाई तनाई थी। जानत हऊ जिज्जी, अतना सबका हम करे के बाद अपन लड़कन वड़कन के स्कूल भेज के उनका नहुआ धोआ कुल कई के तो ओकरे बाद हम दोबारा फिर अपन बर्तन वर्तन माज के तो फिर दोबारा चूल्हा बारी थी, फिर दाल भात रोटी अपन बनाउब। जानी जिज्जी, ये देख ले, दोबारा चूल्हा बारे है। और अबहीं जौन है, मूतै क फुर्सत नाहीं मिली बाटे। और ई हमार बुढ़िया मारे बाय, हमका नरक कई दे बाय। उहे बुराई, उहे बुराई। जा बुढ़ंचा, कहाँ तू कबर मा गोड़ लटकाए है, लेकिन तू हमार बुराई करे से नाय बाज आवती हो। अई भागा बहिनी, जैसा सो बुढ़िया का मौती ना आए कि भगवान उठाए ले जाए, चार के कांधे चली जाए। बतावा, यस झूठ बोलत ही, यस झूठ बोलत ही कि रामो राम का बतावे। अब तो उहे झुलरा का माई हमसे बतावे लागी बहिनी, नाहीं तो हम जनबो न करी तो। अब आज यह देखी थे ना आँखी के सामने कि हाँ, हम तो एक बार सोचन कि हाँ, क्या जाने दियर के उठत हुए आपन दुख बीमार हुए का कैसे, वही से हम चली आए। हम कहेन जाई देखी, कई दिन से हम मिली नाहीं रहेन और देखाबो नाहीं किहू, तो हम कहेन क्या जाने आपन तबियत पाती खराब होइ गई हुए, जाई पूछ आई, जाई वैसे हाल चाल ले आई। और देखा लगी इतना झूठ बोलत ही बुढ़िया है। ऐसन होवत ही बुढ़िया, ई ना सोचिहैं कि अपने पतोहवा के बुरैया हम करीत हयन और चाहे नीक चीज छुपी रही जाए, लेकिन गलत चीज छुपत नाहीं कब्भो। और हमार पतोहिया सुने पाए तो काउ कहे हमका, और काउ सोचे। अब बुरैया हुआँ कई के आई, न नहीं खवइहैं, न नहीं पहिनइहैं। आखिर कमवा तो अइहैं बेटौने पतोहिया, बिटियो तो नहीं कामे अउती, वो चली जाती अपने ससुरे। केहू बिटिया कामे नाही अउती। और जे बिटिया करे घमंड, जान ले नहकई करत है। ए बुढ़िया का खवाई दिए जहर माहुर, चली जाए। और यतने नाय बहिनी, जानत हयू, वो रामकुमारा जौन बनियवा बाय, ओकरे हियाँ खाता खोलाए हैं तहार बूढ़ा। जात हिन जौन मन कहा था, टाफी, बिस्कुट, गोली, जवन मन कहे, खाए लेंगे, कहिहैं भैया हमार वही लिख लिया कपिया मा। और ओकरे बाद सरसों, धान, गेहूं जौन रहे अपन बेच के अल्लो दल्लो, और वह कटाई दिया थी। बतावत रही झुलरा क माई। आहि रे मोरी मैया, अरे राम हो, अरे ई हमका बेच खाए का बुढ़ियवा, हमका भीखे ही मगाई। तबे तो हम कही जिज्जी कि सरसैया कैसे खनिहाई जाती बाय। आ इतना तेलो तो नाय हम डाइत कि हाँ, इतना तेल हम छौंकी भूजी। और हमका रोकेन रही हैं, इतना तेल ना डायू, इतना ना करियो। आ इहो नाय ना कि जिज्जी कौनो चीज हम तल भूज लेई। जानियो, हम कही चला वरा से चलबे, कामे आए, दो चार पैसा बचा रहे आपन जौन है यहरी बहरी। अरे देखा ई बुढ़िया हमका सत्यानाश करे पे लागी बाटे। यही तय बतावा, हम अपने मनसेधू से लड़ जाई थी कि हाँ, जौन है अपन दवाई पानी, कपड़ा लत्ता अपन टाइम टाइम से दिया करा, कौनो चीज के ताय हम इनका उ करित नाही। लेकिन जवन कहा बाई ना कि जतना ये सुख करत ये हैं हमरे राज में, उतना अपने मनसेधू के राज में सुख न करे वही नहीं। ये बतावा जौन है कैसे उड़ावत ये हैं ये। आ का पूरा रेट में थोरो लिया तो ये रामकुमारा बनिया मा? और ओका का, पढ़ी लिखी तो वहाँ ही नहीं, जवन बताई दीस आपन, जहाँ 20 रुपया के धन हुआ तो माई का 5-6 रुपया पकड़ाई दियत हुए, तो खुश हो जात हिन। ये बतावा से घर के सगरो गल्ला बेच बेच ये हमका मारत ही हैं, कर देती हैं, का बताई हम। आ जावे, आ जावे तो हम इनके बताई थी, खाब न पियब अब इनका हम उहे ठुसाए आज हम। अरे मोर बहिनी, तुसे कहन ना कि लड़ू झगड़ू तो हमार नाव न लगायू बहिनी। अब आज कुछ न कहू जानियो, नहीं तो जब जान जइहें कि हाँ मटका आए रही नी, तो जान ले कि हम ही का सकई हैं। अच्छा ठीक है जिज्जी, तू का न कहा, लेकिन आज हम खा पियब, हम बनाऊ बना। और अब चलथन फुरे, जैसे ही हमार बुराई करे हैं ना, वैसे चलथन वाला रब, कह दे हमरे बुखार धरे बाय। आ जाए अपन बनावे, जे एक्को दिन उनका बनावे के परा ना, दाल तो बनी बाय, ये चाउर पछोरत रहे, कह दे हमरे चक्कर आएगा, हम ऐसे वाला गए हैं। और जब बनावे के परे ना, तब पता चले कि हाँ, कैसे हम कहत रहे, कहाँ झूठ है और कहाँ आज हमें फुरे पड़ेगा। अच्छा ठीक है बहिनी, हम चलित हैं, जौन हमका करे का हम कह दिहन आपन, और जौन है अब हम चलित हैं। का कही जिज्जी, का करे के रहा? अरे मोर भैया, ई कहाँ निकल गवा से? अरे बहिनी, कुछ ना, हम ये हाल चाल जाने आए रहन बहिनी, इहे जान गए ना और काव, इहे करे आए रहन और काव करे आए बहिनी। अच्छा ठीक है, जा फिर तू वलरा वलर जा, और नहीं देखा अबे आवते होई है, और हमहू हियाँ से 9:11 बजे जाई जानी बहिनी, नहीं जब देख लेना तार बुढ़िया, तो जान ले कि तोका छोड़ हमरे ऊपर आए के कोपाए। अच्छा ठीक है जीजी, चला अबे हमहू जाइत हैं, ठीक है, अब मिलब फिर बाद में तुमसे। जा बूढ़ा, बूढ़ भयु काल भयु हमका, तू तो हमका कहूँ के ना छुअरियो।